मनते नाहीं है। अपने मुहारे दुआरे ना खेल पउते हैं, उन्हीं कुल के चिपक चिपक के खेलिहैं, जुआँ बिलबिलइहैं मूड़े मइहाँ, भगवती के लूटू नहीं का। कहित है कि आज के बाद उन्हन के साथे खेलेउ ना, कि ना होए तो तुहें गर्मी में टकला करवाए देबे। हाँ, नहीं तो न रहे बार न रहे जुआँ। अरे कराए ना देती रे छोटकी, गर्मी आइन गए है, टकला हो जइहैं नीका रहे। अब हनी कलुआ काहे मारत हो, लड़का जात तो होबे करे। हाँ, आपका जुआ चिलर के नाती खेलबे ना करिहैं। का करी बड़की जिज्जी, हमार जीव कचा जात है एकरे जाति कलुटवा के। ले बहिनी, हमहूँ अंजोर है भाई, तो चौरा बीन के धई देई, हाँ? नहीं तो अन्हियर हो जाए तो देखाबे ना करे कुछ। काल सासू अम्मा कहिया चौरा मइहाँ कंकड़ मिल गवा रहा, मार पक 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 लगाए रहिन, जीव का आफत जोत दिहिन ना। अरे बड़की जिज्जी, सासू अम्मा के तो काम ही है, कबो वे खुश रहत ही अपने सबसे। अरे बहिनी, तो हम सब का करे मौका दीन जाए गलती कई के, हाँ? कि वे बोला हम सबका, हम सब गलती न करा जाए, तो वे बोलिहैं कैसे है? अरे बड़की जिज्जी, तुहें का लागत है कि उ बुढ़ंचिया खुश रहे अपने सबके काम से? उ कब्बो ना खुश रहे, पता नहीं कौने घाटे के पानी पिए बाय। अरे नाई रे छोटकी, यही में नाई बोला जात है। हम कैसे बोली बड़की जिज्जी? हाँ, ओकर आरती उतारी? हमें तनिको स्वभाव नीक नाई लागत ओकर बुढ़िया का। देखा तू बहिनी, देखा तू हमारे पतोहियन का, के सारे अपने बूढ़ा के बुराई करती हैं। अरे सासू अम्मा, तू कब आयु? जब तू सब हमार बुरैया करे कहिया शुरू किहवा, तब हम आई के खड़ी रहन यहीं। बुढ़ंचा नाई तो कोने कोने लुकाए के हमार सबके बात सुनती हैं ये। हाँ बुढ़ंचा, तू बुढ़ाए गए हो, तोहे तमीज नाई है कि केहू बात नाई सुने चाहिए, ना तो जनहिन का चाहिए तू का। अरे बहिनी, देखत हू, देखत हू, कैसी आई कहती है यही मेर के, अतना हमार बुराई बतवात हइन, यहो ना डराती है कि सासू अम्मा सुन लिहिन है, तो कम से कम आपन गलती तो मानी, उल्टा हमें बोलती हैं। कौन गलती हम सब करी था बूढ़ा, जौन हम मानी? जब देखो तब तुही तो पक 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 लगाए रहत हियो। है नीक करो चाहे बेकार करो, हरदम बोला करती है यू। हाँ, कम से कम नीक करे तो ना बोला करो। हाँ, बेकार करे तब्बे बोला करो। हम तो जनते हैं कि कब नीक किहन, कब बेकार किहन। तहार तो एक्के धुन रहत है। अरे छोटकी, ई कौन में कहती है रे? ओहो सासू अम्मा के समनवा है। हाँ, तो का? कही तो है, है ना बुढ़ंचा, कहाँ डराई थे हम? अच्छा उठ, अब उठ चट से खटिया पर से। सास खड़ी बाय सामने, और अपना अइया खान बैठी है खाट चढ़ी। हाँ? बैठी रहा बुढ़ंचा खट चढ़ी। हाँ, सारा दिन यहाँ तो खटिया का तूरत है, और कौन टहल बूत करती है तू? दे पतुआ, अच्छा थी, जब हम काम करी, तब तो हमें जीभे धिक्कार है। अभी केकर फोन आइ गवा? हेलो? हाँ बिट्टी। अम्मा प्रणाम। खुश रहा बिट्टी, जुग जुग जियो, सदा सुहागिन रहो। अरे हे बिट्टी, हम एकरे ताई फोन किहन है। हाँ, हाँ, अम्मा, बोलो। हे बिट्टी, तोरे भौजी के लड़का भए, उ तो जनते है, तो आज बरही ठना है, तो हम कहला फोन करके तनिका बताए दे कि तू चली आओ, तोहार दुनो जेठानी चली आवे। अरे अम्मा, आज तो बरही ठाने है, उ तो मानित है, बहुत नीक किहो, लेकिन तुहे कलिहे बतावे रहा, जब हम सबका बलावे के रहा तो। अब आजे है तो हम सब कैसे अइबे, हाँ? तनको बुद्धि विचार नाई है तोहरे। हे बिट्टी, माफ कर दियो, पहिले विचार नाई रहा बरही वरही ठाने कइहाँ, जानती हो शायद कितना खर्चा है। लेकिन बहिनी, जहाँ भैया तोहरे कमावा करत है, उनके मलिकवा एडवांस में यहाँ पैसा दे दीस कि जाओ अपने घर का खर्चा देख लियो, तोहरे लड़का भए है, तनका बरही वरही ठान डारो, सब जाने कि केहू के लड़का भए है। तो बहिनी पंडित से पुछावा गए, तो आजे का मुहूर्त निखरा, तो यही ठान दिहन बहिनी, तो तनिका कष्ट तुहू उठा लियो, चली आवतिउ। हे बहिनी, देवरान जेठान तीनों जनी चली आओ, अपने सासू अम्मा से बताए दिहो। हाँ, हाँ, अम्मा ठीक बा, सबसे बताए देबे। हे बिट्टी, रखी था फोनवा, काहे से बहुत देर होत है, तैयारी जोर तोर से चलत बाय, कहूँ गोहरावे लागत है, केहू न सुन पाइबे ना, तब ना ठीक रहे। ठीक, ठीक अम्मा। अरे ये हमार सासू अम्मा, ला तोहार सेवा वावा कइ देई, गोड़ ओड़ मीज देई। अब मारब एक लात भराए परबो, हाँ, ज्यादा चापलूसी करे के जरूरत नहीं है, सोझे सोझ बताओ कवन काम है। ए सासू अम्मा, आज हमरे भतीजवा के बरही ठना है। विचार नाय रहा अम्मा हमरे कहते, लेकिन पैसा कौड़ी व्यवस्था होई गए तो ठान दिहिन, तो हम्मे बलाइन है, दोनों जिज्जी का बलाइन है और तुमका बलाइन है। ज्यादा जाए का विचार नहीं बनाओ, जाने कि नहीं, चुपाई मार के घरे रहो। अरे अम्मा, शायद कौनो टहलो तो नाय रह गया है, खेती बाड़ी टहल सब होई गवा है। जब हम कह दिया नाय जाए के तो नाय जाए के, चाहे कौनो टहल हुआ चाहे ना हुआ। अबे थोड़ा देर पहले तो हमसे कुटुर कुटुर जबान लड़ावत रही हो, अब आई गए मक्खन पालिश लगावे तू। अरे हे अम्मा, तू खुशी मन से पठइबो ना तब्बे जाबे, अगर लड़ झगड़ के जाबे ना तो नाय ठीक है, ना पठइबो तो ना जाबू संतुआ खाए। हे अम्मा, जाए नाय देती हो, यही बहाना हमहू छोटकी के नैहरे टहरी अइबे। हाँ, हाँ अम्मा, और हम तो कहते कि तुहू चलो जब तहार नेवता आवा है तो। नानी लोग नहीं का ढेर दिमाग लगावती है। ये बताओ, जब इनका माई इनके लगा फोनवा किहिन ना, तो हमसे नाय बतवाए सकते रहिन? एक आखर हमसे बतवा लेतिन, कह देतिन कि समधिन तुहू आयो, अपने पतोहियन कहिया लइके आयो, तो कुछ होइ जात, कोनो बेजा रहा? घर का बूढ़ बुजुर्ग हम होई, तो हमरे लगे नेवता आवे के चाही कि अपने बिटिया के लगे फोन करके नेवता दे दीन, बस होए गवा काम। हाँ, हाँ, सासू अम्मा, ई तो एकदम सही बात कहत है। जब हमरे नैहरे से नेवता आवत है ना, तो सबसे पहले तोहरे लगे फोन आवत है, तुहिन कहाँ नेवता दीन जात है। छोटका रिसिया ना, लेकिन ई बतिया सही कहत है सासू अम्मा, तहार माई बहुत गलत किहिन। हाँ, अगर उन्हें नेवता दिए रहा तो सासू अम्मा से देती, तू से कह दीन बस होई गए। अरे सासू अम्मा, जौन गलती किहिन अम्मा हमरे, ओकर ताई हम माफी मांगित है, और जाब ना तो अपने अम्मा से जरूर ई बात कहबे कि अबकी से हम्मे नेवता ना दिहो, हमरे अम्मा कहिया दिहो, सासू अम्मा कहिया। हाँ, हाँ सासू अम्मा, अब जाए के परमिशन दइ दियो, काहे से बरही है ओकरे भतीजे के, नीक ना लागे है, कहिहैं इनके भौजाई कि मानो हमरे नंद के यहाँ नीक नाय लागे, इस नाय आइन। हाँ, जाए दियो अम्मा। हाँ सासू अम्मा, जाए दियो ना, यही बहाना हमहू सब घूम अइबै। तो कही तो सासू अम्मा कि तुहू चलो ना। हाँ नानी लोग, सब जनी तैयार हो, चल देई, और जौन दुइ ठो गाय गोरू है, उन्हें सबका के देखे, हाँ? तहार माई यहाँ देखिहैं? हाँ सासू माई, बतिया तो सही कहत ही, यही खातिर तो बूढ़ बुजुर्ग रहे जरूरी रहत है घर मा। कम से कम पता है कहूँ घूमे टहरे चली जाए, तो बूढ़ा उढ़ा गाय गोरू तो देखे। हाँ, हाँ नानी लोग, हम गाय गोरू तो देखे खातिर बनी हन, तू सबे घूमा टहरो खाली बस। ऐसे तो तू बुढ़ंचा बुढ़ंचा लगाए रहती है, और जब आपन काम बनावे भवा तो सासू अम्मा, सासू अम्मा करती है। अरे का करी बहिनी, आपन काम बनावे ताई ना गदहो के यहाँ दादा कहे के परत है। अरे सासू अम्मा, तू अतना नीक है ना कि दुनिया में अतना नीक केहू होए ना, केहू के सास ना होए जितना नीक हमार सास है। और लड़ाई झगड़ा तो टुन पुन सबके घर मा हुआ करत है अम्मा। अरे हे सासू अम्मा, अब तो चली जाई नैहरवा। ठीक बा, तीनों जनी जाओ, चली जाओ, लेकिन संझा परा में यहाँ लौटी आयो। Thank you सासू अम्मा, thank you. हे सासू अम्मा, तुसे एक काम और है, लड़कवन के यहाँ तू राखे रहो, काहे से हम सभे जाबे दिने भर में लौट आइबे, तो लड़कवन का का करे लेके जाई? अगर उन्हें सबका लेके जाब ना तो हमें सबका देर लागे। अरे लड़कवनो के यहाँ लिहा जाती तो नेवता पाती है, वहू सब खाए लेते नीक नोहर। अरे अम्मा, हम ले आइबे लड़कवन के ताई। ठीक भाई, जाओ। बड़की जीजी, हाली से तैयार होके सब जनी निकर लीन जाए। हे सासू अम्मा, भतीजे का बरही है तो तनका कुछ पैसा वैसा दे देतू, कपड़ा उपड़ा ले लीत ओके। हे सासू अम्मा, तीन तीन जनी जाइत है, किराया भाड़ा लागे और सबके तरफ से एक एक कपड़ो चाही, तो नहीं ज्यादा तो 8-10 हजार तो दइन दियो। नानी लोग नहीं कहे, ई बताओ 8-10 हजार का करबा? यही पुरवा छोड़ के वही पुरवा पहिया जाए के, कतना तहां सबका किराया भाड़ा लाग जाए? अरे सासू अम्मा, ई सब मजाक करत होइहैं। 1000-1200 रुपया दइ दियो, वही में कपड़ो होइ जाए और मिठाई सिठाई होइ जाए। हे सासू अम्मा, तू तनिको चिंता ना करो, जतने नीक के सूट बूट लइ जाबे ना, उतने गरू तो हमार भाई भौजाई नगौ देहैं ना। तीनों जनी अलग अलग लइ जाबे, तो तीनों जन का अलग अलग नीक चार मिले। हाँ, हाँ रे, ई बतिया तो तू एकदम सही कहियो। अरे सासू अम्मा, जब जब जाए तब तब तो पाइत है। हमें नैहर मनई कंजूस ना है, ना हमार भाई भौजाई, ना हमार अम्मा है। अच्छा जाओ, सब जनी हाली हाल फटाफट तैयार हो जाओ, तो सब तैयार होके आओ, हम पैसा दिहा दीत बाय। ठीक बाय सासू अम्मा। तो चलो बड़की जीजी, हाली से चाउर और धरो और फटाफट तैयार होके निकर लीन जाए। अरे पतोहिया, अबहीं हमार बिटिया आई कि नाहीं आई रे? कहाँ आई सासू अम्मा, वह तो खड़ी अगोरित है कि अबहीं सब कहाँ रहि गई, आई नाहीं। अब्बे अउते होइहैं। अरे हे सासू अम्मा, एक ठो परेशानी रहा। अरे कवन परेशानी रे पतोहिया, सब इंतजाम तो भइन है। हाँ, हलवाई खाना वाना बनावत बाटे और नाचे गावे वाला व्यवस्था अंगना मइहाँ है, कौनो चीज के दिक्कत है तुका? उ सब तो ठीक बा सासू अम्मा, लेकिन नंद रानी के यहाँ नेग चार दिए के है, तनिका कम व्यवस्था होइ पावा है, साड़ी धोती नाहीं आवा। तो यहाँ कौन परेशानी बाय? हाँ, नाहीं आवा तो नाहीं आवा, सोझे सबका कैश पकड़ाइ दियो हाथ में, अपने अपने मन के लइ लेहैं, जइहैं जो नीक लागे। ओ देखो बहिनी, हजार हजार, 2-2 हजार के साड़ी तो आज तक हम नाहीं पहिरन, तो नंद लोगन का कहाँ से पकड़ाइ देबे? बुढ़ंचा नाहीं तो। आज तक हम्मे ताई 500 के साड़ी नाहीं लइ दिहिन है, और बिटियन ताई हजार हजार, 2-2 हजार के साड़ी मंगवावती हैं। अरे हे सासू अम्मा, हम ई कहित है कि हमरे बक्सवा मइहाँ ढेर साड़ी धरा है, तो वही में से बढ़िया बढ़िया छाँट बीन के दइ देबे। हाँ, नाव के नाव होइ जाए कि नैहरे मइहाँ साड़ी धोती पाएन बढ़िया से। अम्मा, पैसा कौड़ी तो केहू देखत नाहीं बाय, हियाँ से लौट के अइहैं तो बूढ़ा उनके तो पूछबे करिहैं, तो कम से कम देखाए तो देहैं। ए बहिनी, पतोहिया के हमरे सोच बहुत नीक बाय। ठीक है पतोहिया, जौन तुहे उचित लागे ना, कइ डारो। लेकिन हे पतोहिया, जो सबसे महंग तोहरे लगे साड़ी होए 4-5 हजार के, वह दिहो हमरे बिटियावा के यहाँ। तो बहिनी देखत हूँ, 4-5 हजार वाली साड़ी कहत ही। अरे जब अतना महंग साड़ी हमें लगे रहे तो हम पहिरब कि नंद रानी के यहाँ दियबै? आवे दियो नंद रानी लोगन के यहाँ, ऐसा गिफ्ट पैक कइके दियबै ना कि जिंदगी भर याद रखिहैं। अरे अरे सासू अम्मा, नंद रानी लोग आए गई। और बिट्टी सब ठीक ठाक है? तो ये दोनों जी जेठानी आए हैं। हाँ, हाँ अम्मा, हमरे दोनों जेठानी आए हैं। तो बच्ची लोग सब जनी बैठाओ। मझिला जीजी, बड़की जीजी, चलो सब जनी बैठा जाए। पतोहिया, गउँवा मेहरारून के बलाए लाई और हाली से सब प्रोग्राम चालू करा जाए। हे बड़की जीजी, गाओ ई, काहे से संझा कब्बे हम सबका लौटहु परे, लड़कन के छोड़ के आवा गए है घरा। ए बहिनी, पहले लड़कवा के बुआ गावे कि हम सब गाई? हाँ, हाँ, नंद रानी एकदम सही कहत ही, पहले तू गावा। हे भौजी, जैसे बुआ लड़कवा के हम होई, वैसे हमार जेठानी हुए, चाहे वही गावे चाहे हम, बात तो बराबर है। हाँ, हाँ बहिनी, जैसे हमरे बिटिया के भतीज हुए, वैसे उनके जेठनियो के भतीज हुए। गाओ बिटिया, गाओ, तुहिन गाओ। गाओ, गाओ बड़की जीजी, हाली से गाओ। तुनक तुनक तुन तुन ना, भौजी के होई गए मुन्ना। हाँ? ओ तुनक तुनक तुन तुन ना, भौजी के होई गया मुन्ना। तुनक तुनक तुन तुन ना, भौजी के होई गया मुन्ना। आ बुआ आज नाचे भैया के अपने अंगना। आ बुआ आज नाचे भैया के अपने अंगना। सुनो लल्ला के मम्मी, हाँ सुनो लल्ला के पापा, नेग दे दो ना। तुनक तुनक तुन तुन ना, भौजी के होई गया मुन्ना। हाँ सुनो लल्ला की मम्मी, हाँ सुनो लल्ला के पापा, मजा आइ गए। सही में बड़की नंदरानी बहुत नीक गाना गायो, अतना नीक गाना गायो ना कि मन खुश होइ गयो। एहमेर गाना तो हम पहली बार सुनेन है। अरे हे भौजी, इतना नीक हमार जेठान गावत है, एक चार तो तुहें देहिन का परे। अरे नंदरानी, तू सब तनिको चिंता ना करो, तीनों जन का ताईं एक चार हम धरे हन। अरे बहिनी, झिनका बिट्टी के ससुरे मनई बहुत नीक नीक गावत है। हमहू सीखे रही जौने हमहू नैहरे वैहरे जाई तो गाई बढ़िया बढ़िया। अरे गाओ गाओ बिट्टी, बहुत नीक नीक गावत हो तू सब है। हाँ बहिनी, कौनो गाओ बढ़िया, नतिया के हमरे आशीर्वाद दिए वाला। हाँ, एक हमरे नाती है, तनिका बहिनी गाओ कौनो तड़कता भड़कता। हाँ, गाओ बड़की जिज्जी, एक चार लेक हो तो बढ़िया लहकाए रहो। बरसती फूल की कलियां गिरे नंद लाल के ऊपर, बरसती फूल की कलियां गिरे नंद लाल के ऊपर। जिए नंद लाल के बाबा, जिए नंद लाल की आजी, जिए नंद लाल के बाबा, जिए नंद लाल की आजी। जिए नंद लाल खुद अपना खुशी का दिन मुबारक हो। जिए नंद लाल खुद अपना खुशी का दिन मुबारक हो। बरसती फूल की कलियां गिरे नंद लाल के ऊपर। बरसती फूल की कलियां गिरे नंद लाल के ऊपर। अरे हे बहिनी, अब चलो काजर वाजर लगाओ, काहे से हम सबका घरे लौटक बाय। आ देखा तू लड़का बच्चा सब बूढ़ा के बल पर छोड़ के आवा गए हैं। हाँ भौजी, हमें सबका अब रुके टेम नाई है, वापस जाए के है। चार ठो गाय गोरू है, बूढ़ा अकेले देखत होई हैं। ठीक है बहिनी, काजर वाजर लगा दो, कपड़ा लत्ता पहिरन है, जो तू सुबह लाए हो, ओकर बाद में पहिराए देबे हम। ठीक बाय भौजी। अरे बिट्टी, तू काजर वाजर लगाओ, तनिको टेंशन न लियो। पतोहिया हमार गिपट उपट कुल तैयार किया है, रेडी करे है। रानी लोग काजर वाजर लगाए दो, खाना ना खा लियो तो वही लागे जाओ, और बूढ़ा ताई खाना लिहा जाओ, लड़कन के ताई लिहा जाओ। ठीक बाय भौजी। ऐसे भौजी बतायो नाई कि इतना बड़े बड़े डब्बा मइहाँ ऐसा कौन गिफ्ट दे दियो है? अरे दुल्हनिया, तीनों गिपटिया मइहाँ दे तो दियो है साड़ी धोती बढ़िया से। हाँ सासू अम्मा, अब पहली चक्कर बच्ची के जेठानी लोग आई तो छुच्छा हाथ थोड़े ना पठा देबे, साड़ी है वो बढ़िया बढ़िया चीज है। अरे पतोहिया, हमें तुसे यही उम्मीद रहा, कम से कम अतना सयारी तो तू है यू। अरे बहनी, सही बहुत बड़ा बड़ा गिफ्ट है, कहाँ जनी का वहाँ भरा है कि बहुत वजन है, गरहुआत है। अरे भौजी, बताए दो कि वहाँ का धरे है यू? अरे नंदरानी, सरप्राइज है, सरप्राइज। कहूँ खोलेव ना, ले जाके सोचे अपने घर ही खोलेव। देखबो नंदरानी तो एकदम खुशम खुश हो जाबो, अतना बढ़िया गिफ्ट दिहा है। अरे छोटकी, नहीं तो देर हो जाए, लड़को कुल सुधियात होई हैं और सासू अम्मा अकेले बेचारो परेशान होई हैं। हाँ हाँ बड़की जीजी, चलो। बढ़िया से दिहा तो है रे पतोहिया। हाँ सासू अम्मा, फोन करे बच्ची तो पूछ लियो, अतना बढ़िया गिफ्ट दिहा है ना कि सब खुश हो जाई हैं। हाँ, तू खुश हो जाबो सुन के। तो जाई थे सासू अम्मा, लड़कवा हमार रोवत बाय। जा रे पतोहिया जा। चलो बहिनी, गाय गोरू कहाँ खवाए पियाए दिहन, लड़कन कहाँ खवाए पियाए दिहन, हाँ, कुल टहल से फुर्सत पायन। लेकिन बड़ा दियर लगा दिया पही, पतोहिया कुल आई नाई। सासू अम्मा, हम सब जनी आई गए हैं। तो देखात बा हमरो रे पतोहिया की आई गयू। ए, बड़ी तगड़ी तगड़ी गिफ्ट दिहिन तहार भौजाई। काव दिहिन है रे? अरे सासू अम्मा, पता नहीं काव दिहा है, लेकिन यह जान जा, पूरा रास्ता संभारत संभारत हम सब गरुआई गए, बहुत वजन बाय। लागत है कि बहुत तगड़ा सामान दिहिस बा तहार भौजैया रे छोटकी। हाँ अम्मा, चाहे जवन दिहिन हो, लेकिन बहुत नीके दिहा हिन, गरहू बहुत है। अतना गरहू तो पहली बार हम गिफ्ट पायन है। भौजी हमार बहुत खुश रही बड़की जीजी के गाई बजाई पाई हैं। अरे बड़की जीजी, तू सब याद रखबो कि केहू के नैहरे अतना बड़ा तोहफा पाए हैं हम। सही कहत हो रे छोटकी, हमें सबके नैहरे वाले तो अतना कंजूस है ना कि हमहीं सबका ना देते तो देवरान जेठान का काव दे हैं। ए, अब का सब जनी बतकहिन करबो कि अपन अपन गिफ्ट खोल के देखाइबो करबो? हाँ हाँ सासू अम्मा, धई के देखाई था। खोलत जाओ भाई सब आपन आपन गिफ्ट, कम से कम देखी तो काव पायु है। हाँ हाँ अम्मा, खोली था। ए, ई तू सब कौन गिफ्ट लेके आयु है? आलू? हमरे यहाँ बिगहा भर आलू बोवा रहा, आय? और तू सब आलू लेके आयु, हमरे आलू नहीं रहा का? ए सासू अम्मा, हम सब तो जानत है कि धोती, कपड़ा, चीज, गहना, सोना, चांदी भरे हुई हैं, एमा तो आलू भरा रहा। ए बहनी, तब्बे तो पूरा रास्ता गरुआई गए हम सब, हाँ, आलू लाद के थकी गयन। तब बहनी, सरासर तहार भौजाई हमार सबके बेइज्जती करिन है। उनको तोरा नैहरे मनई नीक नाय किहिन, बहुत भारी बेइज्जती किहिन है। छोटकी, तू तो कहत है हमरे नैहरे खान केहू नैहरे मनई होई है ना। बहनी, तोहरे नैहरे से नीक तो हमरे नैहरे मनई, कम से कम 500 रुपया के साड़ी तो दे दिए थे, आलू कोहड़ा तो नहीं दिए थे। ए बहनी, मझली नैहरे गए रहन तो 500 के साड़ी पाए रहन, 1000-2000 रुपया पाए रहन, और तोहरे नैहरे पहले चक्कर गए बहनी तो यही मान सम्मान दीन है आलू। मोटही नाही तौ, हैं, नाव बड़ा दर्शन थुअर, कहिस ताई भतार काटी कि बढ़िया नियर चार पहि पाए, हमार नैहर मनई बहुत नीक है, हैं, हमरा तो 4000 खर्च करवाए दिस, अब कुछ नाई पाइस। यही कुल सोच के तो हमहू सब चली गए रहन अम्मा कि बढ़िया नियर चारपाई बा, लेकिन इनके भौजवा तो जवन बेइज्जती किहिस कि कबो सोचे नाहीं रहन। भौजवा कहिस रहा कि जवन गिपट दीस है कि जिंदगी भर याद रखबो, तो सही जिंदगी भर याद रखा जाए, ऐसा गिपट पावा गए है।